अरे, ई तो दखिनहा बहिनी बहुत चिंतित लागत हिन आज। चली पूछी आखिर बात का है, काहे इतना उदास कई के मुँहा बैठा है। दखिनहा, का बा हो? तोहार तबीयत उबीयत नाहीं ठीक बा का? मुँह लटका के बैठल हो? ठीक है बड़की जिज्जी, बैठो, आपन सुनाओ, का हाल चाल है? हमार तो ठीक है, तू ही पता नहीं काहे मुँह लटका के बैठा हो, कब से हम देखे, वहाँ दूरवे से देखत है। का बताई बड़की जिज्जी, हमरे उनके हाल तो जनले जात है। हम कब से सोचत है अब सुधरे, अब सुधरे, वे सुधरे के नावे नाई लेत हैं। दिन रात खाली उन्हें दारू चाही, दारू। लड़िकन बच्चन से कौनो मतलबे नाई है। इतना समझाइन जौन है, वह बिटिया हमार भय रही एक ठू, तो समझाइन भैया हमरे, कहिन जौन है कि देखो मानत जानत नाई है, चलो तुम्हें करके देख ली दूसर लइका, कइ दी तोहार बियाह कहूँ दूसरे जगह। लेकिन हम सोचेन कि इतना मेहनत कइ के हमार भैया जौन है बियाह शादी किए ही, कैसो काट ली दिना पर, होइ सके हमें नाई मानत जानत है, बिटियवा इहे तनी बड़ी होइ जाए, तो लड़कवे के मुँह देख के कम से कम सुधर जाए। यस नाई पिए के चाही दखिनहा। देखो, कभी कदार कौनो त्योहार हुए पी लिए तो बात ठीक है, अब हरदम दरुइये पिए ही आदत ठीक नाई हुए। अब का बताई बड़की जिज्जी, कितना कही। अरे कौनो एक बात है, जब बियाह होए के रहा भैया और हमरे पापा गइन, तो ये जौन बे करनी एक पैसा के नाई, कहिन जौन है कि हमें मोटरसाइकिल चाही। और कौनो ऐसन वैसन मोटरसाइकिल नाई, खाली जब हीरो होंडा के मोटरसाइकिल रही तब्बे हम मोटरसाइकिल लेब। अब पापा हमरे जौन है दुई भैंस रहिन, दुनों बेच के इन्हें खातिर मोटरसाइकिल खरीदिन। ओकर अबहिन किस्त भराता है, किस्त भरानो नहीं भइल रहा, वह लइके आइन मोटरसाइकिल, यहाँ आइन जौन बा हमसे लड़ाई किहिन, अम्मा से लड़ाई किहिन और लइके गई वहाँ ठोक दिहिन। अब एक गोड़ उनके टूट गए, अस्पताले में भर्ती रहिन जौन है। अब का का तोहसे बताई। ठीक बा टूटी के दखिनहा, कम से कम दरुइया पिए तो छूटी जाई। पी के चलावत रहल होइहैं, कौनो लड़ाई दी होई, टूटी के बढ़िया बा, कम से कम कुछ तो सुधरिहैं। अरे हमार बड़की जिज्जी, यह तो दुख के बात ही बा। उनके गोड़ टूटी गए, प्लास्टर भइल, एक महीना तक वह खटिया पर से उठी नाई। लेकिन ओकरे बाद फोन कई दिए दारू खरती, खटियवा पर रहे तब्बो मंगाए के पी लेत रही। और तो और जानत हो, जब से गोड़ ठिकाइल है तब से उनके आदत फिर है, फिर है, लगातार दारू पियत रही। जानत हो, आज यही नाते तो हम परेशान है। आज ये फिर जौन है गई है और फिर लड़ाई दी। लड़ावे के बाद में, ओकरे बाद में जौन गोड़वा टूटल रहा है फिर से टूटी गए। अब दादा हमसे तो कुछ कहत नाई बनत बा, हम का करी, कुछ समझ में नाई आवत बा। तब तो बड़ा दिक्कत होई के दखिनहा, अब तो जल्दी ठिकाबो नाई करी। दारू पिए रहिन का? हम का बताई तोहसे मोटकी जिज्जी, हमसे कहिन जौन है कि मोटरसाइकिलिया चलावत रहे और हेलमेटवा लगाए रहेन, तो हेलमेटवा लगाए रहेन, बस एक्के लागे मोबाइल से कान केकर फोन रहा, हमसे तो कहिन सेठवा के फोन रहा, पता नहीं सेठवा से बतियावत हन कि सेठइनिया से बतियावत हन, पता नहीं केसे बतियावत हन जौन है, हमसे तो कुछ बतइबे नहीं करलिन। हमसे कहिन जौन है कि बतियावत रहेन जौन है, ओकरे बाद में हेलमेटवा के शीशवा गिर गए, ओकरे बाद में हम लड़ी गए जाए के। तो उनके अम्मा के नाई समझावे के चाही, कहो दखिनहा, तोहार जौन हईन जौन बुढ़िया उ नाई उन्हें कुछ समझौतिन जौन बे कि बाबू तोहरे तीन तीन ठो लड़के होई गए, हिसाब किताब से रहें। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम तोहसे का बताई, कुल गलती वही हमरे बुढ़िया के बा, कुल गलती वही बुढ़िया के बा। जानतियो, अगर हम कुछ समझाईला और उ हमसे लड़त है और उ लड़त है तो वही ओर से जाए ओकर अम्मो बोले लागत है। अरे जौन सही रहे उहे बोले के चाही ना, लेकिन जब कुछ समझाइबो करब तो वही ओकर से जाके लड़े लागी, तो उ कहाँ सुधरी बताओ? देखो दखिनहा, उन्हें तो केहू वाली नाई करे के चाही, ठीक है? उनके तुहू हो और उनके बेटउओ हो, और उन्हें लइके बहिन इहो वनही हो, तो उनके केहू वाली नाई करे के चाही। देखो बड़की जिज्जी, जेकर शादी बियाह होई जाए, ओकर अपने अम्मो वाली करे के चाही, अपने मेहरारुओ वाली करे के चाही। अरे कब्बो अपने मेहरारू कोर से बोलो, तो कब्बो अपने अम्मा कोर से बोलो। जरूरत पड़े पे दुनो जनी कोर से रहो। ई नाई कि खाली जौन बा हरदम अपने अम्मा के लइके ढो, मेहरारू के तनिको चिंता नाई जौन बा। लेकिन वह खाली बस जौन उनके अम्मा कहिहैं, जतना उनके अम्मा कहिहैं, वतने उ करत है। ई एक बात ही हमार सुनते नाई। तब दखिनहा जब कुल अदतिया जानत रहिन तोहार भइया वइया, तो का करे के अइसन घरे बियाह कइ दिना? करही के नाई रहा जौन है। अब हम तोहसे काव कही बड़की जिज्जी, जब ये हमार छोटकी ये जौन है बहिनी, जब ये भइन, तो वनके आदत ठीक ना रहा नाई। तो भैया हमरे कहिन, "देखो, ये सुधरिहैं नाई, चलो कहूँ तोहार देख ताक के और कौनो दूसर शादी कइ दी, अभी तोहार कौनो उमर नाई भइल है, ठीक है, होइ जाई, सुखी रहबू।" लेकिन अब हम काव कही बड़की जिज्जी, हम सोचेन कि यहूँ जौन बे नैहरों में केहू कमाए वाला बाय नाई, जौन बे बहुत ज्यादा कि हाँ केहू कमात हो जौन बे। अब कैसो तो यहर वहर से व्यवस्था कइके एक ठो किहे रहिन, अब पता चले फिर से जौन बे उनके माथे पे जाके बोझा बनी, तो हम नाई सोचेन जौन है, हम सोचेन ऐसे ही कैसो निपकाई लेब जौन बे, काट लेब आपन दिन। तब तो बड़ी परेशानी है दखिनहा, तुहें बड़ी दिक्कत है, तब हम सोची काहे तू मुँह लटकाए के बैठल ही। अरे हमार मोटकी जिज्जी, यह कुल हम सोची थे तो हमरे अखिया से आँस नाई खून गिरत। हम सोची थे कि है तीन तीन ठो लड़कन लइके हम कहाँ जाइए, कुछ लौकत नाई हमरे। ना रोइए दखिनहा, अरे कुल ठीक होइ जाई, ठीक बा, रोए कुछ नाई होए वाला है। और देखो, अब से के जाने आई जे बुद्धिया सुधरी जाए तो ठीक होइ जाए, तू रो ना, ये हमार दखिनहा। मोटकी जिज्जी, हमरे कुछ लौकत नाई है। हमें या तो कहूँ कुछ कौनो काम वाम बताओ, जैसे कहि के हम अपने लइकन के पाली पोसी। एक एक रुपये के मोहताज है। हमें अब जहर खाए के मन करे तो हम जहर खाए के पैसा हमरे नाई है। हमें तो कहूँ बताओ, हम कुछ काम धंधा करी जौन है हमार लइके जिए। हम इतनी बड़ी होई के नाम लिखवावे के पढ़े के। छोटकी जिज्जी, कुछ बताओ हमें, हम का करी? उठो, उठो, ये दखिनहा, उठो, रो ना, ठीक है, ढेर परेशान ना हो। रोइबियो, आँस बही जौन है, तोहार मूड़ पिराए लागी, माथ तोहार पिराई जौन है, झूठो परेशान होबियो। अरे, परेशानी वैसे भी पता चली, माथ पिराई औरो परेशानी होइ जाई। उठो, ढेर ना रो। हम जाब काल प्रधान जी से बात करबे। और कितना पढ़े हो दखिनहा तू? तू पढ़ैया कितना कियो, पहले ही बताओ, पढ़े उढ़े हो कुछ? अरे बड़की जिज्जी, हम इंटर किए है, इंटर, इंटर किए है हो। नंबर वंबर बा ठीक? अरे हमार बड़की जिज्जी, बहुत ठीक नंबर बा हो। हाँ, बढ़िया बा नंबर बा हमार। ठीक है दखिनहा, हम जाब जौन है काल प्रधान जी से मिलबे और प्रधान जी से तोहार परेशानी बतइबे, कहि देब जौन है कि और देखो उनके जौन आदमी है वो ठीक नाई है, दारू उरू पियत है, पैसा वैसे बहुत परेशानी है और पंचायत सहायक के आइल है जौन वहीं तोहार करवाई देबे आपन, यहीं रही आपन करी खाई, लड़कन के पाली पोसी जियाई। और बाकी और कोनो परेशानी रहे तो हमरे घर ओरिया चली आवा करो, घूम लिया करो, तनी बैठ जावी, तनी तोहार मना आन होई जी, स्विच ऑफ होई के बैठल रहली जौन पे, चली आवा करो, ना दखिनहा।